भैया लोग के पैर छू के प्रणाम करत ही और जौन गलती कसूर हो माफ किया। एकरे बाद दीपक जौनपुरी ये 62 चैनल है हमार सबके। और अब कुछ दिन बाद हम सब मतलब फंसा रहे, मतलब कौनो काम धंधा होत रहा, ओमे में वीडियो ना बना पावत रहे। ये भी आज से वीडियो बनावे चालू करे है। भैया बहुत प्यार दिए। एकरे बाद देखा, अच्छा अच्छा तोर सबके लिए वीडियो बनाउब एकदम बढ़िया एकदम। और लाइक किए, कमेंट किए, शेयर किए, बताइए कमेंट में कैसे में हमार सब वीडियो लागत है। हमारे देखा, आप कुछ बोला है ना, बोला भैया। भैया, आप सबसे ही निवेदन बा, कृपया वीडियो लाइक सब्सक्राइब जरूर करें भाई। इतना मेहनत से हम सब वीडियो बनाई थे। और भैया, घाम में परेशान हो गए। इतना गर्मी चला तो जानता ही यार, गर्मी होला, राजा छूटता पसीना, गर्मी होला, जानता है भैया, सब गर्मी इतना होता है, इतना हम सब मेहनत करी बनाई वीडियो, लेकिन आप सब कौनो से नहीं करते हैं। सबके लिए वीडियो बनावे वाला है, ऐसे वीडियो बनाओ, तू सब देख के एकदम हैरान हो जाबा और एकदम लाइक कमेंट धका धक एकदम चापे रहा, पूरा एकदम सब्सक्राइब करे रहा भैया, अगर अच्छी अच्छी वीडियो देखे खोई भैया। नमस्कार भैया, प्रणाम। बस अब एकरे आगे हम कुछ कही नहीं सके, गोलू भैया। हमार सबके चैनल जो दीपक जौनपुरिया 62, लोहिया के धरती से जो था बधवा बाजार पट्टी प्रतापगढ़।